हे रे। का गोलू पापा? का रे, तई 2 बजे के आए के ई खाली बैठी है कि कटबे? हे गोलू पापा, देखा, ई कुल हमसे ना होए पाई, जाना। हमरे जांगर पौरक नाई बाटे गोलू पापा। इतनी सुंदर मुंदर हम हई, हमरे नैया क्यों बाटे? एक काम करा, कोनो मनई मजदूर लगाए दा, तनी तरस करा हमरे ऊपर। हाँ, हाँ, सुन्नर मुन्नर हऊ, तब त कहबू हमें रोटिये चाहे, गुबुर गुबुर खाली रोटिये लीला तू। आय, सब्जी होए, दाल होए, खाली रोटिये खा तू, त गेहुआ के काटे? हाँ, तोहर छबीलेपुर वाली मौसी? हाँ? ए गोलू पापा, देखा, कुल त ठीक बा, हमरे मौसी मौसा प जिन जाया। ए देखा, चुप मार के काटा, समझू कि नहीं? हाँ, हमहा तुहा है घरे में, दू ठी बहिन है, महतारी बुढ़ापा बा, त के काटे बतावा? और जाबू देबू त 500 रुपया रोज ही देबू, 200 तू ही ले ले, काट दे। हे गोलू पापा, हमसे ना होए पाई, जाना, हमरे देखा त मारे खुजली होता। अब का रे, तई सबेरे के आवत है, संझा सबेरे खाई ही बैठत है। अरे तू ना जनता गोलू पापा, हम एक नंबर का जगन चोट्टिन है। जांगर चोराए के यहीं आई बैठी रहित है, घरे ते कचर कचर सब चिल्लात है। तबे त माई कहत है कि जाई जाई खेतवा में का करत भैया, एक घंटा 2-2 घंटा। हम कहे काटत होए, यहाँ आए के त देखा नाई है, सुन्नर मुन्नर बनियन। कट। पागल नहीं त काटन मारबे करब अब, हाँ। बढ़िया। काटब गोलू पापा, हम जांगर नाई बाटे, जाना। चल काट। हम ना काटब। चल। हम ना काटब। नैहरे चली जाबे। चल काट। ना काटब हम। अरे चल काट। ना काटब, हमार मेकअप चला जाई। कुल मनई देखत हन, का कही? खंजर नाती देखत, हम ना काटब। काटते काहे रे? ना काटब हम। अरे ना काटबे त के काटे? अगर हट के चले जाए ना, तोहार मुड़इये काट देब हम, हट जा। अरे पगली, देख सब ताकत है रे, कहीं इनका मेहररुआ बड़ी जंगर चोट्टिन बा, चल रे। हम ना काटब, जा उइक बुलाए ला, कटवाए ला, हम ना काटब। चल। हम ना काटब। जो। हाँ, जा, यहीं सूतब चुप मार के।